हाँ, तो 2 दिन कम चले ना, इकट्ठे हो 10-10 दिन को जौन बा गैस चुक जाती है। बता, मेहमान आए, हम चाय बनवे जाते हैं, तो का जगह हुए ना, एक जगह पे पकाई जौन बाटे। अब भय बेइज्जती हमार जौन बाटे। खत्म हो गई, जा पे चूल्हा बारा या तो ना जा भरवावा। हम जाई चूल्हा बारे। अब गए, अब हम समझत है गैस काहे खत्म होती है। अब आई क्या बात है, गैस काहे ना जलता भाई? एक काम सोची कइ लेई कि यार चाय बनाइ के पी ली, वो नहीं पिए के मिलता है। एक बार और ट्राई करी, काहे गैस यही ना जलता है, ना समझ में आवता है। अरे, का खराबी आएगी, फूंक के देखी तो। मिश्री, ए मिश्री, कहाँ चली गऊ? अरे सुन ले भाई, कहाँ हा भाई? का भा मम्मी? पूरी दोपहरिया मारे है नरक करे, का भा? एका का टिप टिप करत हूँ? कितनी देर से परेशान है, गैसिया का हो गया है? गैस खत्म हो गई, सवेरे खत्म भई ही। का? और का, खाना बनाए तब गैस खत्म हो गई ही। अरे राम हो, ई का होत है हमरे घर में, ना समझ पावती, बता। अबे कै दिन गैस भराए भा? कहाँ कै दिन भराए भा? बीसों दिन गैस ना चली। चुप रहा, एक महीना गैस चली, बताओ तो हम बीसन दिन ना चली। बीसों दिन गैस ना चली जौन बाटे, और गैस 20 दिन नहीं चलते। जब से तोहार हम देखत ही आया, ई 35 दिन हम गैस चलावत रहे हैं, और तू 20 दिन में गैस खत्म कर देती है। कैसे खत्म होती, ओकर हिसाब देना हमका। ऐसे घर गृहस्थी थोड़ी चल पाए जैसे तू करती है। बनाए बनाए देबो करा, ऊपर से गैस कैसे खत्म होई गई? का बनाई देबो करा? जौन दाल, चावल, सब्जी, रोटी हम बनवत रहे, वह तू बनवत है का? कुछ तू अलग करती है का? अलग करती है। का अलग करबे? खानवा वही, अब दुई मनई बढ़ा, खाना बढ़े ना। दुई मनई बढ़ा तो 2 दिन कम चले ना। इकट्ठे हो 10-10 दिन को जौन बा गैस चुक जाती है। बता, मेहमान आए, हम चाय बनवे जाते हैं, तो का जगह हुए ना, एक जगह पे पकाई जौन बाटे। अब भय बेइज्जती हमार जौन बाटे। खत्म हो गई, जा पे चूल्हा बारा या तो ना जा भरवावा। हम जाई चूल्हा बारे। अब गए, अब हम समझत है गैस काहे खत्म होती है। अब आई समझ में आवत है। 13-13 बजे रात में तू सब सोवत जात है, रात में मैगी बनती है, रात में जौन बाटे ऊपर पास्ता बनता है, कॉफी पी जाती है, पार्टी मनाई जाती है रात भर। कब देखे रहू हो? बगलिन कमरा हम सुनत ना रहे, खट खुट, हम का जानी कि रात में ई सब नौटंकी चालू बाटे। बिना तो गैस खत्म ना हो तो और का होए? बिना देखे बोल दे, कहत तो है। तोरे अलावा के है घर में, तू ही नहीं है ना? हाँ, हम ही नहीं, मतलब हमरे जी पाँच हाथ एक बार। पाँच हाथ एक ना बा, जेकर बात तेकर, केका बना के लेके जाती है, खियावती है रात में इतना? एक दिन का बनाए है, नरक कर देती है। एक दिन के बनाए हम बोलते हैं, हमार गैस 35 दिन चलता ही, 25-20 दिन काहे चली गैस? एके मतलब एमे कुछ न कुछ होता है। गैस निकलत होए। गैस तो सही रही है, एकदम सही साहब। हम नवा ऊ लगवाए रहे, रेगुलेटर लगवाए रहे। वाल खराब होए। बस कुतुर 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 जवाबे गए, तू आपन गलती ना मान सकतू कि हाँ मम्मी ना चल पावत है जौन बाटे। रात भर कॉफी पी जाती है। कॉफी लइए। ऐसे ना घर गृहस्थी हमार चल पाए, ऐसे हम ना चलाए पाओ। लइए कॉफी रखे हैं, कॉफी पियावे जाते हैं। या कॉफी डिब्बा साफ ही दिखाता है, या आधी कॉफी एमे से चुकी है। यह रात भर अतियाओ चुराए के रखे रहत हूँ। चुराए का रखत है? यही किचन में सब। किचन में आवत हूँ तो निकाल के ऊपर धर देती हूँ। हाँ, मनई आवत कहाँ, सब सामने न बा। सामने न बाटे। जितना तो छूट दे रही, उतने छूट पे तू एकदम बिगड़ी चली जाती है। का बिगड़ी चली जाती है? कौनो भी चीज ना है, तौर तरीके से कौनो काम करीने से कह ना सकतू। हर काम में लापरवाही तोहार बा। अब दुआरे मनई बैठा, हाँ, कहाँ से चाय पानी बने के लेके जाब दे, चला। गुड़ दे दे, पानी दे दे। गुड़ दे दे, पानी दे दे। गर्मी में कितना चाहिए पिए? हमार सब रिश्तेदार चाय पियत हैं, तोरे नैहरे वाले फूंका पर रात उनके चाय पानी ना दे, रोजी होते। हमरा के यहाँ गर्मी में ठंडा देते हैं, चाय ना देते हैं। नाई, नाई तो ठंडा ना पीते, तू सब बहुत गरम है, ई में तो कसे ठंडा पी जरूरत पड़ते। इन्हें सब ठंडा है। इहाँ गरम अफवाह हो गई है, वो बोलत बोलत माथा चढ़ गया है इनका। तो उन्हें हमें सब बतावत हैं, तो का सब पी ज्यादा अब आखिरी बार हम कहे थे कि हमार गैस अब भराओ तो 35 दिन चले के चाहिए, अगर 35 दिन चले तो वह चूल्हा रखा बा, वही बरनो खा। चला एक टाइम फिर खाना बने, एक टाइम उपवास करूँ तो चले 35 दिन ना। ई रात की रतिया हाउस बंद करा, ई काफी और रात की जौन ई मैगी चलती है ना तहार उनकर बंटे के ना, एका पहले ए पे लगाम लगावा। गैस के कारण हम खुद पता करें, तू हमका का बताऊ? तुमका पता रहन कि तू ना बताऊ हमका कुछ। हम खुद इंक्वायरी एक जगह करत रही थी, इतना कोने कोने खबर हम ना लेई ना, तो घरे उड़ाए फेंक द्या तू सब जने। आपन आपन कमाई लागत जाए ना, तब पता चले। तब खाने ना बनाउबू जौन बाटे, हवा पी के रहि जात जाबे। गंधवा आवे तो चला, अबे साफ करके रखे हैं। का जाने का ओका खा खा गिराई रहे हैं। ई दावा हमका ना देखावा, समझे बड़ मिश्री। और चाय बना के ले आवा जा। कहाँ से चाय बना के लेके आऊँ? चूल्हा पर हम बना। चूल्हा बारे काहे ना बनाउबू? बिल्कुल ना। बिल्कुल बनाउबू। चूल्हा पे ना बनाओ। ऐसे कैसे ना बनाउबू? दोपहरी में तो बिल्कुल ना दोपहरिया बनाओ, चाहे दोपहरिया, वही सिलेंडर ना आए पाए जौन बाटे। दुआरे रिश्तेदार बैठा हमरे, चला चाय बनवा। चाय हम ना बनाओ दोपहर। अनवैया आया जौन बा दुआरे, ऐसे घोर बेइज्जती। हम तो सोचे पकौड़ी उकौड़ी जमाई, चाहे चाय वाय दही, चाहे पकौड़ी उकौड़ी छनवाई बैठ के। हियाँ पता चलता है कि सिलेंडर ही चुके धर दे यार। आस पड़ोस मोहल्ला में जाए तो हो बेइज्जती होए। जा, हम वहीं गैस ना चलाओ, चूल्हा ना चलाओ, बस। पहली बात, जा हुई बनाई के द्या, तोहरे रिश्तेदार चाय पिए थे तो जा चाय पियावा। तोहरे मेहरे कैसे होत रिश्तेदार हो? तो कैसे कहू तू? तो भैया अबे बुए कहू ना कि तोहरे नैहरे वाले यहाँ उछे। तो हमरे नैहरे वाले बात बहुत इतना गैसियो पतिया पकड़ ले तू, जितना नैहरवा पकड़ू। पकड़े। हाँ, जौन बाटे गैसिया 35 दिन चले। कहे तो एक टाइम बने तो चला, 35 दिन घिसा चले। हुई चूल्हा, तू तोका हम गैस भरवाओ, हम तोका गैस पे खाना बनवाओ। बनाऊ, फिर बनवाऊ। हम कबो अपने घरे चूल्हा पे ना बनाए हैं। घरे त अपने तू बहुत कुछ ना करे यार। ओकर बात हमसे जिन करा जौन बा। जानत ही है तो काहे मरे बोलत हूँ? हाँ, नैहरे में ना किने, नैहरे मुँह ना किने। अच्छा, आजकल के लोग औरतन के चोचला हो ये बा कि नैहरे में ना करे, नैहरे में ना करे, ना करू तो कितना भी आवे के चली आऊ। यह कहे तू नैहरे में ना भरान, कितना बिना शादी कैलियो। कहा तो रहे, कहा तो रहे ना करब, तब जबरियन अपुए सब गया हाँ। हाँ, अब उन्हें सबे गए ना। हाँ। ऐसे नहीं, यह बात है, गैसिया 35 दिन चलावा, हम आइन कहत है, चला, अब यह सुना। हाँ, चला, तोहरे ठीक है। बात के जवाब तुहिन कम देत है। हाँ, चूल्हा चला, चाय बनवा, पानी पकड़ा है ना, और चाय पत्ती डाला है में, है ना, ले चला चाय बनवा। अबहीं न बनाओ, भेजब बाद में। अबहीं न बनावे जाबे। तो का कही रिश्तेदारन के जौन बा? कह दे चीनी इहे ना नकिया कटाए लेबू का एकदम से? जा चीनी ना आए बा कह दे। जा कह दे चीनी ना आए बा, चुप गोबा दुकान बंद है। जाए कह दी मिश्री के हाथ गोड़ कट गया बाटे। जा कह दे चाहे जौन कहा। बारे पतो। जमाना बलिहारी हो गया, जौन जौन आवत यहाँ नखराई लड़किन की पूछा जिन, उहे नैहर, उहे नैहर, उहे नैहर। नैहरवा मुड़प लादे आई का हो तू सब जनी जौन बा। वो पहले एक दिन लादे हो। काई लेबू, एक दिन हमका घर से हम जानत है कि हमार बाहर निकाला होए हियाँ से। हियाँ नैहरन वाले राज करी है। वही बाहरे मड़ही बैठाए देबे। बैठउबे करबू तू। तार एक एक लक्षण हम देखत है नीचे से ऊपर तक। देखत रहा। एक चीज की गलती ना माने कि इनका जौन बाटे। ऐसे वॉशिंग मशीन के पहिया तोड़ दिहू तू। हाँ, पहिया तोड़ दी, नहीं जा लगवाए डावे, जा। मशीन हमार है, चाहे जहाँ देखा वही कुलक्षण फैलाए परी है, कितना सास सहाय। आज निकाल गिरा दे, हमार चिउटी आई है बा, गिंधौरिया चिउटी नान नान बाटन इतनी। ई गैस हम साफ करे आए, तू साफ करे आ रहू। के खाए आवत है किचनवा में? किचन में हम ढूंढ ढूंढ के। ढूंढ ढूंढ के। साफ करे का कायदे से चाय चिप्स सब लेके आवा, हम चलता ही रिश्तेदारन का, समझू? चाय ना जहर ले आके दे दे, सब पी के जुड़ाए जाई। ठंडा मंगा दे दुई बोतल, पी ले। जुड़ाए जाई, चाय ना मिले, चाय ना आए बा। जितना साफ करके कुल रखे रहे तो आए नहीं ये छितरावे बरे। बताओ, इतना साफ करे रहे कुल उनके आँखी से ना देखाता है। गैस चुक गई है तबे तो तनिक के साफ कर धई दी नहीं। एक पैसा कुछ ना जा, कुछ ना बनाओ ना कुछ करब, जाते चुप मार के सोवे, भाड़ में जाए सब भैया। होई।